देवरान जौन बाटे, बहुत गरीब रही। जेठान बहुत अमीर रही। तो एक जरे 14 जनी के अवतार में आई, पूजा से सबाई के नेवता आई। जौन बाटे, अब वो बेचारा जेठानी के भगवान पतोह तो हुआ रही, धन दौलत रहा। वो खूब निक निक पहिरिन ओढ़िन गई। और जौन देवरान रही, बहुत चिंता में रही। कहीं कैसे जाई हम? इतना जने पब्लिक में जाब, हमार बड़ी बेइज्जती होई, हमरे मन से भी बेइज्जती होई, घरे चाहे जैसे रहे। बहुत चिंता में, तो वो जेठनियो अपने पतोहू सहित के गई। कहीं हम जात हई, वो वहीं उन्हें कुल दिहू कपड़ा लत्ता। कहाँ चलत? पारी भरा जोर जोर। हाँ, भारत। भाई, वो जौन बाटे चली गई, वो बेचारा मंगई ना गई। मंगई ना गई, वो चली गई, आइन, तो सब सुहागिन जात रही, और सब चमक धमक पहिरे रही, लाज हमारी वो वाला ना खाते, हम अपन अलगे रखे कुछ। बैठ गई। हाँ, हम कैसे जाई, अभी सब चली जाए, वो कुल दे बैठी, बच्चा है। सोचत रही। बाल अवसान में ये झोला लेके निपटी, भवानी है। कन्या है ना, मुंबई में सब खात है, लड़के खाए झोला ले रही। कहा ये बिटिया काहे यहाँ बैठी हो? हम अपन अलगे रखी दे। 14 ठे निकाली। पहले आज हमरे मन से भी बड़ी बेइज्जती है, मनई के हम तो मन से नाच तमाशा के। मैं कहाँ पहिर के आई हूँ? कहाँ बिटिया हला ले, ये हमार पहिन ले, और चली जे पहिर के पूजा पाठ कर ली, तो आप हमार दे दी हो। कहाँ अच्छा मावा, कहाँ मावा कपड़वा कैसे बदली, कहाँ ही रही चली जा। कहाँ ना, तो कहाँ कि आपन वो खटावा उतार दी, बिटिया हला हमार पहिन ले। पहिर के और चली गई पूजा में। अब जेठान उनका पूजा करत रही, जो उनके ऊपर रहा। ओकर ध्यान पूजा में रहा। देखा, अपने पतोहू करत के आए रहे, तबो इतना निक के दे दी, हमें इतना निक के नाय दी। तो जल्दी जल्दी पूजा पाठ भा, वो चली आई घरे। और वो जौन बा गई हूँ खिरहरी के मावा मावा चिल्लाए लाई। वो तो अवसान मैया रही, उनका खटहो लेके गायब हो गई। हाँ। और वो जौन बाटे गई अपने पतोह डाहे ले आई, तो कहीं हम नाही देहे हैं, हमरे लगे वो आया ना है। अब वो भैया आए के अपने देवरानी घरे पहुँच गई। जो है आ गई कि अब आवे बैठे बैठे, अब वो यहाँ 2 बज गए, दोपहरिया बीत गया, वो मावा की जो होता ही मावा तो लेके अच्छा नहीं गई उनका, उन्हें दे के चली गई। आइन देवरानी आई पूछे पूछे, बड़ी सीधी रही बेचारा, कहाँ कहो तू कहाँ पाओ इतना निक? कहाँ नहीं उठी के उरारी के बैठी रहे, उन्हीं में उनके बुढ़ापा दे गई तो हमार खटहो ले चली गई। हाँ। उनके ई लालच ना भे हमें इतना निक के दे के गई। हाँ। वो कहाँ का के बताए हुए फटहवा हमार कपड़ा ले चली गई, उहे जोहत है। तो बताई, अब वो तो चतुर रही, वो तो जान गई कि अवसान मैया रही। अच्छा। अब उनके वो इतनी बहू रही रही कि उन्हें वो ना पता चला कि अवसान मैया रही। हाँ। अच्छा, अब वो लगिन भीतरे भीतर सोचे कि कहिया फिर चबाई के आवे, फिर जाई जाई भैया। आए फिर वैसे ही ओकर उनका मन से दू हरकत तक भगवान तोहरे देहे हैं। काहे तू फटहा पुरान पहिर के जा? हाँ। वो अपने मन से दू बात ना मानी और वो फटहा पहिर के चल दी। उनके कुल भगवान भरे रहे हैं सामने। जगह फटहा पहिर के वहीं उसकी गहरी के लगी रोई, कढ़ाई कढ़ाई। हाँ। जानो? हाँ। तो वो अवसान मैया अंतर्यामी है, निकले और बड़ा के झोला लेके भरे रहे झोला। हाँ। कहाँ का भा? कहाँ लगे रोए रोए बतावे। कहाँ मावा हम मन में तो कुल जानता ही नहीं। कहाँ मावा हम जात रहे, हमारे पास बा नहीं। कहाँ जा बिटिया? झोला ला पकड़ा, जा अपन फटहवा निकाल के, कहा कि हाँ, कैसे बदली, कहीं फिर चली जाती। हाँ। वह जौन बाटे, उनकर इतनी बुद्धि भ्रष्ट रही, धन के लालच में, कि उन्हें गाड़े में कुछ फटहवा छोड़ दी। छोड़ दीन और फटहवा अवसान माई ले लीन और आधा ईंटा के थमाई दीन। और जब वो जाए लागिन दीदी गई तो कुल उनके दीन हार लगा। हार ली चीज। हाँ, हाँ। और जब वो खोली ना, उठाए रहे तो कहे, "अरे, हमरे में तो बहुत सोना चांदी है।" हाँ। बा और वजन बा। जब वो खोलिन, देखिन ईंटा पाथर, लगी नहीं चिल्लाए। तब वो आइन होता में ये चलाए के, तो उनका जेठाऊ से कहे, "कहाँ रह गई?" वो कहे, "यहाँ गया नहीं।" तब वो हेरत हेरत आए, आए तो लुंगी देहें लपेटे न, अवसान हो गए, गलती नहीं, कौन ही अवसान नहीं। कहते हमार मेहरारू गलती किए, तो हम बाहर पूजा करवाओ, अल्लाह से गलती क्षमा करो। हाँ। ठीक है।